खिला भैया के गोली, खेलब भाभी संग होली। और हो मोटकी भौजी, कहाँ जात बाटू? अबकी होली में ही देखू तो अबकी तोका रंगा देब हम एकदम से। का हो मर्दे, का हाल है? बढ़िया है यार। बड़ा खुश लागत है अबकी। अरे यार, होली निचकाइ गया है अब। तो अबकी का होई होली में? का होई का? ऐसे बजौबे करबे कि होली होली होबो करी, हाँ? काहे ना होई यार, होली खेलब की। अबकी तो यार भाभी के साथे यहाँ अबकी तो टेंटबे अच्छे से, हाँ? पूछा जिन, एकदम रंग देब भाई। होली के पूरा मजा हमइन लेवा यार। गजब। बहुत सही। ना, अबकी लेके आवत है डीजे, ये पुले पे रखब। ये पुले पे रखबा? हाँ। एक बात बताओ, डीजे लेके आवत है ना? हाँ। तेरे पास पैसा तो होबो करे, तो हमारे यार 50 रुपया दे देता। पैसा कहाँ है यार, पैसा हमें लगे नहीं है। तो डीजे कैसे लेके आवत है तू? अरे चंदा मांगा जाई ना, ये खाली तोहरे लगे आया ही। चला चंदा मांगी जाए, का हमइन तो ही नचबा का? पूरा गाँव नाची ना, चला सबसे चंदा ली जाए। चला चंदा ली जाए। हाँ। चला ठीक है। चला अबकी होली में मजा लेके आए। लेकिन हमारा पैसा दे दे, हाँ। पैसा ले ला बाद में यार। होली में माहौल चलता है भाई, चंदा चला पहले लिया, मांगी जाए। हिमांशु। चाची। हिमांशु कहाँ गए चाची? हिमांशु कहाँ गए? लैट्रिन में कहाँ गए? लैट्रिन कहाँ है? हाँ। आवा लैट्रिन में। हाँ, चलो देख लीजिए। या कहाँ घुसा चला आवत बाटे? वो तो पहाड़ बाटे। हमें गंधात है, कुंडी नहीं लगौता का यार? कुंडिया टूट गया। कुंडिया टूट गया। का बा बताओ? पहले ये बताओ, शौचा कैसे आवत है भगा? शौचा भूल बाटे, ओका शौच के और बा। बेगर शौचे में भगा। जाने? हाँ। ऐसे चंदा लिए हुए, हाँ। उनके साथे लियाव चले का है। हाँ, सही कहा था, अपने दू जने परेशान होबे का? हाँ, धूप में देखा था, चटकी धूप ही है। नाचे खातिर सब आ गई। लिया चले ना होगा। हाँ, बताओ, का कहा थे? महकत काहे बाटे? का बा, बताओ। हाथ धोए ना? हाँ, धोए। हाँ। होली के चंदा चाहिए। चला बहिन, देई था। अबहिन देबे? हाँ, दे दे। चला जा, वैसे हमरे साथे चला। चला संगे, चला, चलत बाटे, अबहिन लौट के ले। हाँ, डीजे मंगावत है, पता है नहीं तोका। हाँ, तो नाचे बस। हाँ। चला, ठीक है, और का, का होली? ठीक से गौ मुतौ नहीं देता यार तू सब। अरे मारा गंधवाए रहा पूरी लैट्रिन, का हकबे यार, धोते नहीं का होगा? अरे कुंडी नहीं, नहीं धोई बराबर। अच्छा सुना, हाँ। हम दू जने हमू जात ही, हाँ। तू चला जाए हमू, जल्दी हो जाई। चला ठीक है, लेकिन केमा लिखवाए? या हमें लिखवा दे है ना, का लाया पैसे तो। चला ठीक है, याद रहे। और सुना, 200-200 रुपया मांग के लाया सबसे। चला ठीक है। काकी माई दादी है, सुशील के लेके आवा। जल्दी आया। हाँ, कहो, ओका भेजवा दे यहाँ, देई कि नहीं पैसवा? नहीं अरे तो देई, देई। घपला कइले। चला, जौन हो देखा चाहिए। चला, काकी माई हर एक देखा, देथिन कि दादा, केहू आए? दादा। अरे काका, चला उठा यार। हाँ, भैया। निकला तो पान वान बड़ा जमाए यहाँ। का बा कचर कचर लगाए, हाँ? चंदा चाही। चंदा चाहे? चंदा चाहे? अरे, जब देख नहीं है तो सीधा मना कर देना। काहे मारा था? चंदा तो चाहे तू। ऐसे ना देबे तू, सब देहे बाटे चंदा। चंदा ना देब। हम लाई के रहब। ना देब। ज्यादा गरमात हा तू। हम चंदा लाई के रहब। तो समझा दे। कैसे ना देबे तू चंदा? ना देब, ना देब। हमका चंदा चाही। कैसे ना देबे तू चंदा? सब चंदा देहन, तू कैसे ना देबे? धूप देख पड़ी। सब चंदा देहन? हाँ। अच्छा रुका। चंदा बिटिया? बिटिया? कौन चंदा या हो? ए सबे के हन? हमका का पता के हन बाबू, गिरामी गाड़े ना बाटे। अरे दादा, होली के चंदा मांगते, तू कौन चंदा देता है? हम ही तो लिया चला। आ, चला। तोहका सारे, अरे न भाई, बिटिया के हमरे लिया जाबे, चंदा तोहका लेके आ तो हमसे लेबे, बिटिया के लिया जाबे। दादा, होली वाला चंदा दे दे तो बस, बाकी हाँ, तू तो होली चंदा मांगत है ना, तो हम जानी कि हमरे बिटिया के मांगत है। अरे बिटिया के ले जाके हम का करब? लेट तो है, कुछ व्यवस्था व्यवस्था है कि नहीं है? अरे दादा, ऐसा व्यवस्था है कि तू लोटे लगबे। पूरा ड्राम भर के भांग घोरवावत ही। का, का है? अरे भांग घोरवावत ही। हम भांग ना चाहिए, हम कहे, का चाहिए? अरे दादा। अब बुढ़ाई गया तू, एका पीबे? हाँ यार। चला ठीक है, तोका हम पिलौबे। हाँ, तो ला, लाई ला चंदा, अब जा। नाम तोहार का है? वैसे तोहार बिटिया के नाम लिखब हम चंदा। बिटिया काहे नाम लिखबा? चंदा हम दीन है, बिटिया काहे नाम लिखबा? नाम का है, बताओ बे? रामदीन लिखा। रामदीन? 10 रुपए दारू प्लस। हाँ। और देबे अबे ना, प्लस लगाए ही। अब देब अब ना, बोत्ते रहन, ओत्ते लग जा। चला ठीक है राजा। हाँ। लेकिन गरमाए ना करा करा तई के। अरे तो अब उल्टा सीधा तू सबे बोलता है यहाँ। अपने बिटिया के नाम बदल ले। हाँ, बुढ़ाई जा। बुढ़ाई दा ज्यादा गरमात है। भैया, के है? अरे भाभी। का बा? चंदा ले आ रहे होली के। चंदा? अरे तोसी के चंदा ले। ये बताओ भैया कहाँ बाटे? भैया कहाँ गए हैं? बाहर से। कहाँ बाटे? होली तो चंदा नहीं ले, बल्कि डीजे पाऊ नाचू। और एक ही चुम्मा दे दो बस भाभी। ये हाँ पप्पी ले आया तू? अरे पप्पी नहीं ले आया बाटे, लेकिन भाभी होली में धोखा न दो, खाली मौका दे रहे हो बस। छेड़ाई करे आया तू? भाग जा तू यहाँ से। भैया टेंशन लेत गया का? भाग जा कहते, भाग जा यहाँ से। भैया भांग पिया के सुआई दो कोने में। हरामी गाड़ू माटी की हूँ। आया ना चंदा ले खातिर हमरे क्या तू? का तो कितना चंदा मिला? मिला है यार, दुइ तीन जगह गए, मिला है चंदा। तू कितना पाया है, का बता? अरे हमका कुछ नहीं मिला यार, जहाँ जात रहे भाभिन मिलत रही। हाँ। लेकिन चंदा नहीं मिला, लेकिन कुछ और मिला है। मिला है? हाँ। अरे यार, तो वो पाइए, हम तो ज्यादा बटोरू नहीं पाए। चला, जितना मिला है, काम करा जाए वही में। एक बुढ़वा मिला रहा था, पता नहीं क्या था। चला, एक घर और बचा हुआ, देख ले। हाँ, वो देख। हाँ, मिला था कि नहीं? लेकिन भाभी रही ना दी हैं। ए बेटवा, गुटको कहाँ रखे है? तुहिन तो खाई डाले है। जा फिर लेके आवा। इतना गुटखा जिन खावा करा, नहीं टीवी में दिखाए कैंसर हो जाए। ज्यादा हमका ज्ञान देता है। ले 10 रुपया, जा ताकत लेके आओ, जा जल्दी। ये घर बाकी है, ये कहला। ये खिला, ये चला। भैया, होली चंदा। होली के चंदा ले आया है तू सबे, हाँ? यहाँ जहर खाए के पैसा नहीं है, होली के चंदा ले आया। हाँ, जहर खाए के पैसा नहीं है? ला पैसा दा। का पैसा दी? जौन खात आई जहरे तो आटे पगुड़ात हा तू। तू बुआवत हा? कहा तोरे बाप कमाई खात है, हाँ? अबे लौंडे के भेजे के ताकत नहीं लेके आए। दुकान बतावत है, तोका सबे के पैसा ले बाकी। चंदा उंदा हमसे ना मंगाए। सही कहा था। ले भैया। हम ना मांगी जाना। अच्छा, जौन चंदा पाए का दे। कौन चंदा? अरे, जौन भाभी ने मांगी कर। अच्छा, जौन भाभी दी नहीं? हाँ। ले। ये दे। ये भाभी दे बाटे नहीं चंदा। बस। का तो मतलब हुआ हम सबे चंदा मांगे है, तू हियाँ छिनराई करेगा?